देखी त कहे का घुसुर घुसुर बैठा है, नाहीं त लागत बाटे केतना बुढ़ाई है बुढ़ऊ जवानी में। अरे हमारी जिज्जी बैठौते तो हई दादा, एकदम उनाई हुए जब की लूट लिए मैं, नाहीं तो गुस्सा लागत है काहे का है, हमेशा हमेशा हमरे सबके हुरपियटे रहतू और डांटत है, नाहीं तो अब अकेले बैठे छोड़ छाड़ के चली वली जा, बता देत हई। घुंघटारी बा अपन खाली घुंघटा घुंघटा संभारत है, बैठावत नाहीं आटा है। हाँ, हाँ, खाली तू ही एक ठे बैठावत हियो, और तो केहू बैठइबे नाहीं करत बा ना, हियाँ सब आके ऐश करत बाटे ना। राम जाने कहा दिया तो ये बुढ़िया से, बुढ़िया दोनों नंदिये हैं, उन्हें से जीव आज थई बाटे हमारे हैं। कब्भो, कब्भो नाहीं कहीं गेला खेते बारे में चल के धान बैठवाई ली। मने इतना बरसात होत बाटे, गुरगुर, गुरगुर देह काँप के रह जात बाटे हैं। ना कुछ गरम गरम खाए के लावत ही, कुछ ला बना दी चटपटादार खाए ली, उन्हें तो उन्हें और बैठा दो चार बीघा इस तरह है। उन्हन के नाय सुझत बाटे हैं। नंदिया बाटे थी जन बा दुनू मिली, हाँ, दुनू मिली नाय चाहत हैं कि ला बैठवा ली, हमार भौजैया बैठावत हैं अकेले, हाँ। ना नंदिया भतरा काटिन है ससुरारे जी कि धान बैठावे परी, बनावे खियावे परी, और ना यहाँ ना धनवे बैठाइए, ना खबवे बनाई है। अगर आज घरे जाके देखब, खाब ना बनाई तो पहले नंबर चूल फोरब, कुल बर्तन कूचब, लोढ़ा लइके, फिर बूढ़ा कूचब, फिर नंदा कूचब। राम जी आज ना बवाल कइ देन तो हमारा राम छमक छल्लो नहीं। अरे हमारे जिज्जी खाली कहते भर हऊ, यहाँ से जाके सन्ना जाबू। अरे कुछ कह के देखाओ तो हमहू जानी। अरे तो देखू आज दादा, जवन गत करब ना, जवन गत करब कि जिंदगानी, जिंदगानी भुलइहे नहीं। हाँ, हमेशा, हमेशा जब जब धान के साइत आई ना, तब तक, तब तक कने के सबके तुरंत यह बात याद आई। मने हो देखा दादा रे दादा, हैं? नैहरम, नैहरम रहन, हम एक धान नाई बैठावत रहन, एक बिया नाई गड़त रहन। जब से ये ससुरम आई, तब से हमारी जिंदगी, जिंदगी झंड कर दीस, हैं? अरे बनवरिया, बनवरिया कहत रहल, हैं? कि तुहे हम शॉपिंग कराएब, डिनर कराएब, रोज मार्केटिंग लेके जाब, मेर मेर के कपड़ा लेब, हई लेब, ज्वेलरी लेब, फोलरी लेब, सोना चांदी लेब, दहिजरा पूत छिनगाड़ू, एक ठी, एक ठी लोहे के मुरली लेब बनाई करी ना, जनो कनहु के बारा मंड ना छितराए तो कहिए का कहत रही, हाँ। बहुत, बहुत हमार जीव आई थई के बाटे यहाँ घर से। चाहत है, चाहत है कब, कब धान बैठा ली जाई अपने नैहरे दादा, जब तो 2-3 साल ना आई वहाँ। जब मर के वराए जइहें बुढ़िया बुढ़वा तब आई वहाँ, बहुत, बहुत कचाई के बाटे। और नंदिया चली जइहें, उन्हन के नाते तो हमार जीव और आज थई के बाटे, हैं। मने हो देखा दादा, इतना करते हुए, करते हुए चुगली, चुगली ठोसे रही अपने माई के, हैं, कि माई रे भौजी ई बा, माई रे भौजी ऊ मेर बा, हैं। सही कहत हो बड़की जिज्जी, आज हमहू, हमहू या करम नाई छोड़ब, चाहे देख लेहु जिज्जी, हम डराब नाई। आज तकल, आज तकल अपने सास के ना एक जबान नाई लड़ाए है, लेकिन आज, आज हम छोड़ब नाई। जिज्जी बहुत आजित होइगा बाटे हमार जीव। जब हुआ था तब हमें सासी अम्मा कुछ ना कुछ कहा थी, कुछ ना कुछ कहा थी। अच्छा ई बताओ बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तोरे सब धान बैठाए आए हो दादा कि सास और नंद के बुराई करे हुआ है? अरे धनवा बैठाओ, धनवा बैठाओ, तबे धनवा हुई। जब प्यार से बैठेबू ना तो धनवा नीक के हुई, ठीक बाटे? जर जर के बैठेबू तो धनवा नो जर बुता जाई, ठीक है? ज्यादा ना अपने वाले झोंका है, नाही तो हमेशा, हमेशा बूढ़ा नंद के चुगली में करम दीदा रागा तो तोहरे सबका है। हाँ, हाँ, भतरा काटो, काहे नाही? अरे तोहरे वह ससुइया रहत तो ओकर तू बड़ाई नाही करबू, हैं? ओकर सपोर्ट नाही करबू? हमरे सब नाही रही तुम तो सपोर्ट हमरे सबका नाही करबू, हैं? खाली भी बूढ़ा नंद के सपोर्ट करत है, घुघटारा, हैं? एन्ना, एन्ना भतार काटा का घुघटारा, मेर, मेर के गहना साड़ी हर तिहार दिए हमरे सबके, जरती पड़ जाए, फुकनी पड़ जाए, देबा नाही करत बुढ़ंची, हैं? के लेठी लत्ता पहिनले 100 रुपया का। आ चुप रहा हमारी जीजी, चुपचाप मार के धान बैठाओ, ठीक बाटे? घरे जाके जितना लड़ पाओ ना लड़ लिहू, ठीक बाटे? अब हमरे ऊपर ना उतारू है जा जीजी, ठीक बाटे? पातर छीतर पाई के, हाँ। हम बूढ़ा बूढ़ा से लड़ू, हम ना जाब रोके, ठीक बाटे? करे बहन तोरन बैठाए नहीं भई रे दादा, यहाँ का करत है? हम सोचन बैठाए हुए बे, घरे चल के खाना ना बनावे का है। ये मोरी मैयन हो, वो बहिन बैठावे नहीं भई दादा, सुबह से बैठावत है, नी जून होई गए। का कहते चश्मा हिया बुढ़ंचा, हाँ? का कहते, अगर आपन इज्जत पानी चाहे ना, चुपचाप मार के चली जा, हाँ? यहाँ पर पर आग भुजाओ ना, हाँ? माने हो देखा दादा, सुबरवा, सुबरवा से ही पता चल जात बाटे, बैठा बिठा होता। अरे 4 बीघा कुछ हुआ नहीं बूढ़ा, हाँ? अपना तो खाली बैठ के गुटका थे घरे, बिटियन के नहीं भेज पावत हो, अपना बिटियन के मन बड़ करे हो कि जो धनवा बैठा ले जल्दी हो जाए, हाँ? न मजूर करी हुआ यहाँ पर पर आथे बुढ़ंचा, पर पर आओ ना हमसे बताए देते हैं। ना तब भाई भर पानी बाटा था, कहीं डूबो डे मरी जाबू, आज कहानियाँ खत्म हो जाए रोज रोज के। रोज रोज के सुन सुन के, सुन सुन के हमार कान, कान पाक गए बता दा कान। हाँ? काहे लोला लाल का नानी घर का बड़ी बड़कवा होई, जिम्मेदारी बाटे, तब पूछम नाई रे, पूछम नाई है, पूछत बहुत तोहरे खल के बाटे, बताओ ई। बुढ़ंचा हो, अगर इतना जिम्मेदारी होत ना तो घरा घरा बैठ के गुटकतू नाहीं। आँसू तुर के खतम होती, हमार खेतवा कनैया भय, अब का होत बा, का नाई होत बाटे, बियवा खतम होइ गया बाटे कि का होइ गया, हैं? इतना तुहे तो ख्याल रखे के चाहिए, बियो बियो नाई बाटे, ये जो 8-10 दुच्चा बाटे और पूरा बैठावे के बाटे, हैं? कहाँ जब ये लेके आओ घर से? हो देखा दादा, ई कैसे फुरमावत ये हम्मे, ये मोरे ददई हो, जैसे हमार सास हम्मे फुरमावत है, हैं? हम नाई जब बिया होया ना, ठीक बाटे, जाके बैठा के बिया खतम हो जाए, जाके लेके आओ तो बैठावे बिया, हैं? मने हम तोहर नौकर है दादा, ये बुढ़ौती में हम जब बिया लेके आइब, मने वैसे खा के जाते गोड़ वोड़ कुलंगरा होत बाटे। यहाँ दौड़त आऊ है देखे कि हमार पतोहिया बैठावत हैं कि काव करत हैं ना, कि खाए तब हम हैं कि कहूँ गई होटले वोटले चाय पानी पिए, समोसा खाए आए। एका देखल जाए तोहरे गोड़वा ठीक रहा, अंगरा नाई धरत रहा, बीवा लाग दे अंगरा धइ लेता बुढ़ंचा है, खाए दाई अंगरा नाई धरत है, जा तोहरे बौरहट छायल है बाटे है। ना बेटवन से करवइहा, ना पतोहन से, खाली पतोहन से खाली। ई करवा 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 पर पतोहन के करिया करिया भुजंगा कढ़त हैं बुढ़ंचा। हाँ, हम नाई करब ये काम रे, नाई करब। हाँ, जेन तवा कई लेखे ना, कई धइले, ठीक बाटे। मने हो देखा दादा, हमरे 20 बीघा खेत, 20 बीघा खेत हम काम करे जाब, हैं? हम काम करे जाब। तब ठीक है बूढ़ा, हमरे सब नाई बैठाइब ना, उहे 20 बीघा लइके ना खायू, जा खुरच खुरच खाऊ रोज माटी एक किनारे से 20 बीघा, ठीक बाटे, जिंदगी भर जब तक जीऊ। आ छोड़ छाड़ के जात है, बैठाओ, जमन कहे तमन करे, हमसे नाई मतलब है। अगर चली गऊ, चली गऊ खेत में से ना, ना गोड़हरी तोहार छटका देन त कहू का, कहू का बुढ़न चश्मा हिया कहत रही। हाँ, जाब त बूढ़ा जाब, देखी, देखी आज का कइले वो, जैसे रघु पकड़ के ही पानी में एकदम डुबो डुबो मार, घेरा घेरा पूरा 4 बीघा हम, ठीक बाटे, क्या बचाए वाला नाई मिली।